जीव भरि गा है यह जिंदगी से। यक्कह जिंदगी रहा, उहो षड्यंत्र कइके मारिन कुल खराब कइ दिहिन। का भइ रे कलुआ, का माहुर रस खाए बैठा है सारे, का होइ गे तोका? हाँ? कौन जिंदगी खराब होइ गे? के तोरे जिंदगी के साथे षड्यंत्र कइ दिहिस है? ना पूछो बड़के बप्पा अब तू हमसे। हमरे साथे इतना बड़ा धोखा भा है, इतना बड़ा धोखा भा है कि हम तुमसे का बताई। हम्मे पता है कि तोहरे संगरी धोखा के करिस है कल्लू। हम्मे लागत है कि फुलगेने तोहरे संगरी धोखा करी हैं। और जानते हो तू, ई इतिहास गवाह है, पहिले के हसीना जब रूठ जात रही तो और भी हसीन होइ जात रही। और आज के जितनी हसीनाएं हैं, पट्टह गारी देत ही है भइया। अरे रिसियाए वाली बात नाई है बड़के बप्पा। तब सारे काहे माहुर रस खाए अस बैठा है? आज हम जान दइ देबै, जान लियो, आज हम जान दइ देबै, जान दइ के मानब। लेकिन तै सारे कुर्सिया पर से थोड़ी न कूद के मरबे, पेड़वा पे चढ़ के कूद के मर, तब तो पेड़वा पे ऊपरा चढ़बे तबे कूद के मरबे, नीचवा से गिरबे तब नाई मरबे। बड़के बप्पा, मरी चाहे ना मरी, लेकिन हथवा गोड़वा तो टूटी जाई। अरे सारे, बतिया का भय, बतइबे कि खाली कुदही कुदही लपटियान है? अरे बड़के बप्पा, बतावे का तो छोड़ो, ले तुहें लाइव हम देखाई दीत है। आदमी काटना बहुत आसान है, लेकिन ई भइया चारा काटा बहुत मुश्किल है। अरे गैरों से क्या गिला करें, जब अपने बदल गए हैं, गैरों से क्या गिला करें, जब अपने बदल गए हैं। अच्छा, अच्छा, कल्लू आ रहे हैं। अरे गैरों से क्या गिला करें, जब अपने बदल गए हैं। अच्छा कल्लू, कहाँ हरिया घूमत हो कल्लू? काहे हरिया ना आए सकित का? का बताई, भटकित है हर हर मंजिल के तलाश में। कहत रहे हमार शादी होए वाला बाय, तो सदिया नाई भय तुअर? कहाँ सदिया भय? सदिया भय होत तो ऐसे महुआ के नाइन हम झुराई? अगर सदिया होई गए होत ना तो अपने आप चेहरा पे ग्लो आवत। देखे में हमहू एकदम मनई के नाइन लागित। तो अबहीं का शैतान लागत है? नाई, नाई, खैर देखे में तो अबहू मनई लागित है, गदहा तो लागित नाई है, ना शैताने लागित है। बहुत जुलुम करे हैं भगवान हमरे साथे। ऊ काहे काती कलुआ? अरे हम्मे तो बनाई, लेकिन हमार जोड़िया लागत है भुलाई गा है। पिछले लगन में देखे रहे, एक्को मिला बचा नाई रहे शादी करे बदे। आन्हर, लूल, लंगड़, काना, कोतर कौनो नाई बचिन, खाली हमहीं भर बचा रहे। कुल मिलन के बियाह होई गए, गांव में एक रड़ुआ नाई है सिवाय हम्मे छोड़ के। अरे तो कल्लू, अबहीं तोहरे लिए मौका है। कस मौका है फुलगेना, बताओ? अइसन करते ना कलुआ कि हम जब खेते जाई तो दुई चार गुंडा तै खाली भेज के हम्मे छेड़े कत्ती लगाई दे, और ओकरे बाद में जब छेड़े कत्ती लगइबे तो वहीं पे तै आइ के हम्मे बचाइ लेबे अगर, तो हमार मम्मी पापा जान जइहैं कि कलुआ बहुत इज्जतदार बा। ओकरे बाद में इज्जत के आन बान शान घटे नाई देत है। जब इज्जत पे बात आई जात है तो आइ के लड़े और मारे कत्ती तैयार होइ जात है, और वही से हमार माई और दादा इम्प्रेस होइ जइहैं और हमार तोर शादी होइ जाई। हाँ यार, ई बात तो हम सोचले नाई रहन। दुनिया के हम चूतिया बनाई थे, त हमहीं चूतिया बनाई देते नाई। इतना दिमकवा कहाँ से लावत है ते फुलगेनवा? अरे कल्लू, तोहरे साथे साथे रहि के हमार दिमकवा और काम करे लाग है। तोहरे पास यह एक ठू चारा है हमरे मम्मी पापा का इम्प्रेस करे का। और अगर तू अइसन काम कइ लिहो तो हमार तोहार बियाह पक्का है, नाई तो एक्को काम धाम तू करते हो ना, एक्को रुपया कमाते हो हइये नाई। बड़के बप्पा से अपने 10 रुपया मांगत हो, बड़की अम्मा 10 रुपया मांगत हो, वही तोहार मंगतई से काम चलत बा, कमाते हो धमाते हो हइये नाई। कहे रहन दुकान खोल लियो तो उहो नाई करत हो, तू लफौन की नाई घूमत हो। और ओकरे बाद मम्मी पापा हमार कहि दिहैं कि कल्लुए हमार दामाद बनिहैं, तब हमरे दोनों, तोहरे दोनों जन के शादी होइ जाई। हाँ तो ठीक है, बिहान तू जब निकरियो गोबर लइके तब हमें बतायो, तब हम पीछे से पहुँच जाबे। हाँ हाँ ठीक है, अब जाओ खेतवा में से, नाई तो केहू देख लेई ना तो बड़ी बेइज्जती होई, जान लियो। अब जाओ तू। आओ दहिजरू पूत, तू तो बताई थ हम तुही खुनवाई थई। तू गुंडा भेजबो तो हमहू गुंडा भेज के तुही, उहे गुंडवन से तुही कुटवाइब हम। तू हम्मे चूतिया बनावे चला हो। आओ तब तुहे बताई थई। हाँ यार, तोरे साथे तो बड़ी नाइंसाफी हुअत बाय। तो गए नाई ते बचावे? का चाहत हो, हथवा गोड़वा हम अपने खुनाई लेई? हैं? बदमन देखेउ है, हम वहीं खड़ा होइके सुनत रहेन, कहत रही अब अइहें तो इन्हीं के गुंडा से इन्हें पिटवाइ देबै। तो जाई हम आपन हाथ गोड़ तुरावे, ऐसे अच्छा साला बियाह नाई करब, कूद के हाथ गोड़ तूर लेबू ठीक, लेकिन बियाह नाई वैसे हम करबै। हाँ भइया, सही कहत है तैं। बड़के बप्पा, यह बतिया हमहू कहेन, बुलाती है मगर जाने का नहीं। का भइ रे कलुआ, तोका का परेशान करे हैं? देखो, हम का परेशान करे बाटी, उ खुदे परेशान बा। तुहसे कहेन है जाए के नून ले आओ, और तू आके है गप्प हाँकत हो, चला जाओ इज्जत से ना, हथवा गोड़वा तूर के तोहार हम धई देब, चला जाओ। एक एक थरिया खाली पेली लेबो, जाए के ओकरे बाद में यार वार छुछुआबो। जाओ जल्दी लेके आओ। जाई भइया, ले आई, नाई मोटकी जिए नाई दिए।